बड़के पापा पूछो, याद करे हैं। याद करे हो बड़का पापा? हाँ बेटवा, याद किए हन। ये काम चली फिर, हाँ? यार, यार वाले में चलो। हाँ। हाँ, हाँ, भैया। का हो, क्या है? खोलो भैया। का भैया? हाँ, दे दियो। तू सब ही रोज है? का करी? भैया, जानते हो भैया। भादो महीना चलत है, एमा चिरई चुरुंगुरु पास करत है, इतनी बढ़िया शरीर दे हैं भगवान तुहें, कौनो काम वाम नहीं हो? अरे भैया, हमरे सबके देह कम ना पड़े भैया। चलो, अब की तो दे दी तहन, देवाई दी तहन, लेकिन दोबारा अब न दिखाई पड़े हो। भैया, हाँ। ठीक है भैया, ठीक है। कहाँ गए हो? ले आओ। ए, रुढ़िया अपना चढ़ाओ, उधर बैठो, आवत है। मैं चढ़ावत आ जौन है। ठीक बा भैया, ठीक बा। बैठो वहीं। ले आओ, इनका सबका दे दियो। कुछ खाए वाए मिले भैया, भूख लाग गया है। बेटवा, भुखान तो ना है ना? नहीं। ठीक है बच्चा, पानी वानी पीबो? नहीं। ठीक, अच्छा। बेटवा, ले लियो तो। रोज रोज तू सुबह का खात हो, कहाँ ले दिया के? का करी, खाइन का ना रहा, तू कह मांगिन मांग खाए के बाय। अरे कमाई लियो भैया, का कमाई लायक नहीं ना? कमा लायक अहन, का करी? अब चमिया लगे। खून निकला ले, खून। ए बाबा। गहरी नोइया गहरी दान, बढ़िया पुत्र दियई भगवान। गहरी नोइया लियो उठाए, छीछिल नोइया दियो बहाए। कहाँ गए भैया? जवान भैया, बोरिया लगा देते, मजा आ जात। तो बोरिया? हाँ यार। केहू होए ना, चलो चोरा लीन जाए। देखो केहू बा? अरे ना केहू पापा। बाटे ना बेटवा? बाटे घर में, बोला तहाँ है। बोला तहाँ यार। वाह, देखत हम। गोहरावत से। ओ दीदी। नहीं, आवत हैं, आवत हैं, लेके आवत हैं, कहीं लाके। आवत यहाँ है। माई! माई! आवत यहाँ लेके। आवत हैं, आवत हैं, नहीं आवत हैं, हाँ, आवत यहाँ भैया। ले लियो। बढ़िया रोपो धइ लीन जाए। ना, अच्छा, सब ही। ठीक है, ठीक है। ठीक है, माई। काट के धइ गा, हाँ। ठीक है, माई, का करी, हमरे सबके यहाँ है ये भाई, का करी माई। कमाए चला जाते हो कहूँ। कहाँ जाई कमाए? कहाँ गए हो? आओ दादा, ठीक है? अरे माई रे। धान झुरात है ये। धान झुरात है, महंगा बैरिया ना है। का करी दादा, कुछ है ना खाए का, का करी, कहाँ जाई? दादा, एको बीघा खेतवो नाही ना, का करी? कहूँ कमो तो ना लागत बा। झुरा जात बा। का करी माई, कहाँ चला जाई? चार ठो बच्चे हैं, के देखे? अपने कमाई खवाओ का नान भर के। तोहरे सबके घर दुआर, हमरे तो ई पल्ली में रही, कहाँ से भाई, कहाँ चला जाई? छा ले वो तब कहूँ। बेटा, कहाँ जाई? रायू भरे के जगह ना, ना। भूखा है बेटवा, बताए वहाँ। हाँ बेटवा। मरत है, फाट फाट परत है, आया यही ना बताओ का अपने गदारा खाओ, रोजे आ तब आज के बाद तो खाए ना पड़े दुआरे। ठीक बा, ठीक बा। ठीक है। कहाँ गए मारे? हाँ। यो बा। भवा सुकौना भा भिनसार, फरिका खुअलौ हे जजमान। भवा बताओ, हमरा ना खेती ना बाड़ी, मेहनत मजदूरी कइके खाई थी। अरे वही मांगे जाए जो माई। कहाँ जाए, हमरे तीन तीन ठोर के दाना भूखन मरत हैं। देह से कम ना होत अम्मा। देह तो कम ना होत, लेकिन का करे, जवन दिन बाटे, एमा अपना जीव भार भवा का। अरे ठीक है। थोड़े दे दियो, के दे। आधे बढ़िया दे दियो अम्मा। आधी बढ़िया दे देबे भैया, अच्छा, तो अम्मा, जौने कुल लाख होए अम्मा, कोनो बात नहीं। गहरी नोइया गहरी दान, बढ़िया पुत्र दियई भगवान। हरदम बोला है। धन्यवाद। धन्यवाद। और का? दिए हम देखते हैं, कहते हैं, कुछ नहीं। वाह भैया, यह देखत हूँ। मंसूरी चावल है। मंसूरी है भैया। दाल वो मिल गए भैया, आज का काम होइगा। काम होइगा भैया, ठीक है, चलो भैया। अलग धइलियो बनावे ताई। डल्लुम धइलियो का, डल्लुम धइलियो। डल्लुम धइलियो। एहमा धइलियो का, एहमा धइलियो। अब कहूँ नोन मांग लीन जाए। अबे चलो कहूँ राही बनाए लीन जी, अच्छा? बेटा तू भुखाई हुआ होगा ना? हाँ बेटा, भुखाई हुआ ना? चलो ठीक है, चलो। कहाँ गए हो भैया? यहू भाई, भाई, यहू भाई। हाँ भैया, है। ले लो भैया। साँड़ अइसा है, कमाई नहीं सकते, कमा के खाए। का करे माई, घर है, देखे के बाद सब। काट पीट के वही, वही धइ गए हो का? अम्मा, वही धइ दे अम्मा। ठीक है। वो राही बना लीजिए मुर्गी फार्म वार्म पे, हाँ? बना लीजिए। का भैया, राम राम। जय राम भाई। आओ दादा, ठीक है? हाँ, ठीक है भाई। केहू भाई ना है भाई यहाँ। कहाँ गए थे भाई? सबई खेते चली गए थोड़ा भाई। दे देते भैया। अरे भाई, केहू वही ना तो रिश्तेदार होई भाई। रुपया पैसा दे दे 10-5। अरे भाई, पैसवा कहाँ, केहू घरे नहीं तो कहाँ दे दी पैसवा? मसाला भरे दे दियो भैया। अरे भाई, ले लो भाई। चलो, ये बहुत हरामी बुढ़वा बा यार, देना, चलो यार, ठीक है। अरे अम्मा, लाओ कुछ दे दियो अम्मा। अरे कुछ ले आओ, आज 5-6 दिन से खाए ना अम्मा। ये तो हरे भूखे मरत हैं। तो बुढ़ाई गए खात खात। थोड़े दे दियो माई, थोड़े। ये गदहरवा देखतिया, 3 दिन से कुछ ना खाए बा माई। बहुत जोर भुखान बा उ। पानी बरसत रहा 3 दिन से, कहूँ निकरबे ना भयन। बरसत रहा, हमरे सबके टोलवा में पानी बरसत रहा, का तोहरे नियन नहीं? अरे माई, तोहार ऊंचे घर आए, पानी ना आएगा अंदर ले। आधी बोरिया ले आओ बस। हमरे सब माई पल्ली तान के रहत हन, रात भर जागी थी, जैसे पानी बरसत है। हमें सबका देह माई कम ना पड़े। भैया, कहाँ से हम दे दी? हम रही थी बगियावा में। चलो, बगिया में रहत अच्छा करत। माई। एक ठो दू ठो छगड़े उगड़ी है माई बस, और वही पाली जाए, काव करी। हम सोचन चली अब ऊंचे घर आ कुछ मिल जाए, लेकिन तू तो माई दी है भैया, तो शुरुए खराब में बाटे, लेकिन दी है, बस देखियो। धना बा यार, देखा धना बहुत बा। घर धना बा। वह कह रहा धना बहुत है भैया। बहुत तरह है, तोरे सबके दुआ से। अरे माई, लाओ, आधी बोरिया दियो, आशीर्वाद दी फिर। बच्चा, भुखान तो ना है ना? नहीं पापा। हाँ, बताओ। वाह, ले आएंगे क्यों? ले लो। खाए सीखो, धरती भार न बनो। कमात हन, काव करी, कहाँ के जाई? अब चलो, इधर ज्यादा मिले भैया। इधर मिले और संझा के पिए के जुगाड़ हो जाता है, बस, ठीक है? बस, अब संझा का आज मुर्गा बने। जवन हुआँ रखे हो दुई बोरिया, हाँ। बताए हो? बताए क्या वहाँ का? चला वही मिल्किनपुर में बेचे के बा, अच्छा? ठीक बा भैया। हाँ, और पहले नंबर बेटवा के ताई चड्ढी बनियान भूसा लिए का, अच्छा? हाँ, ठीक है। हाँ। यही घरे चलो भैया। भैया। कहाँ गया दादा? क्या हो? हाँ भैया। कहाँ है भैया? दे दे भैया थोड़ा। कहाँ देवगिर के हो? हाँ भैया। यार भाई, कल ही दो जने आवा रहे। वो भैया, वैसे भाई झूठा रहे, नकली रहे। हाँ। हमसे पूरा भैया देखा था कपड़ा वपड़ा भैया यार। ये भैया ड्रामा का बनाया हो भाई? भैया कपड़ा वपड़ा देखा था भैया, हमारी एकदम मुरझान बा बेटौना हमार। भैया लाओ कुछ दे दियो भाई। बैठो, बैठो। नहीं भैया, भुइँ बैठो। बैठो। बुढ़वा बहुत हरामी बा, बड़ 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 लगाए रहा। अब भाई नोनवो यार कहूँ ले लियो। नोनवा अब जब गौवा दोनों बरियो बेचा जे ना, ले लीन जे हुई मिल्कीपुर में। सुनो, केहू सुनत ना, ना हो, केहू ना। दुई बोरिया बा। हाँ। पहले नंबर इंग्लिश, फिर संझा के मुर्गा। मुर्गा बकरा दोनों बनाया आज। बिहान दुलारपुरवा चले के बा। बिल्कुल, भैया, एकदम चलो। काफी दिन से नहीं गवा गा। ठीक बा भैया। और यस करब 5-6 बोरिया कम से कम मिल जाए आज। ठीक। और उनका फलाने के टेम्पू ले आवे के बा, ठीक है? वो अरे ना मिले, चोरा लीन जे के उखियाँ देखा जे। चलो, कहूँ देखो, हमें लागत तो समनवा में जो एक ठो घर आए ना, हाँ, केहू रात ना। केहू रात बेटवा, हाँ, पापा। चोरावे का है बच्चा, है? इनका रखावे में कह दो, जौन लाल ए, चुप, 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 आवत, आवत, चुप, चुप। का बा भैया, फुसुर फुसुर बतलाता हो? कुछ ना है भैया, यहाँ होता है कहूँ बने वने और का। यह जुआन मंसूरी चाउर मिल चाउर मिल गया, बस, बस ठीक है भैया, आज तो जान लियो एकदम। धइ लियो भैया, हम भर अरे, मुर्गो सथवा अच्छा लागे। अच्छा लागे। बनाया हमहू बताया भाई। देखई में सार हरामी रहा, बाकी लावा है मंसूरी चावल ना। एकदम देखा था भैया। केहू केहू हुआ थो मुँहे भड़भड़िया। लेकिन देखो, मंसूरी चावल लावा है ना। भैया। कहाँ जाता है? भैया, मांगे मांगे खात हन। वाह, वही वजह ने जने बेटा भवा चला जाते हो, अब कुछ देबे करी है, कुछ बहुत दे दो, खर्चा बर्चा कुछ पायो तो। बड़ मनई है भैया। बहुत बड़ मनई है भैया। कौनी कहीं जाके भैया? यही कहीं, चलो, हम चलता हूँ, चलो। अरे, बता दियो भैया, रहिया बता दियो। हाँ, हम बताई था, चलो। हाँ, आओ भैया, बता दियो भाई। जल्दी आओ भैया। चलो भैया, चलो। चलो भाई, आओ, चलो, कुछ मिल जाए। चलो, थोड़ी चलेगा भैया। चले, चलो, चलो, हम बताई था। दूरी बा का? ना, ये बगलिए है। चलो भाई, आओ, देखिए सब। चलो, गाड़ी बजाए, मिल जाए। ठीक ठाक रहे हैं भैया, बड़ मनई है यार, दी है, काहे परेशान? चलो भाई, भगवान तुम्हें बनाए रहा, जल्दी मेहरारू आ जाए तो आए भाई। या ऐसे घूम जाओ। चलो भैया, आओ। ठीक है, चलो। अरे मौनी आ गए रे दाल। यो भाई। या यही आए। नहिन के बेटौना भवा। हाँ भैया, ये नहिन के भाव बाटे। आओ भैया, आ तो ठिकाए के अपने धक्का। तोहरे बेटवा भवा। लाओ फिर आज तो जान लो, हमार सब पे लोहा होइगा। हाँ, अपन बेटवा बना, हमार बेटवा कैसे भवा? तो हमार बेटवा है। हाँ? बैठो भाई। ढोल वोल मंगाउते बजावा जा, किंचा अब हो सकत मिलिन जाए। ए बेटौना, बेटवा, ए, ढोलिया, वही टोला में धरे हौ, जा लेके आओ, जा उठा लाओ। जाओ, ले आओ, गावा बजावा जाए, कुछ मिल जाए, मुर्गवा भरे का। जा, जा लेके आओ, वही टोला से जाओ, उठाओ। दौड़ के जाओ, ले आओ। हमारा है ना, वही मुर्गा बना, मुर्गा बना। ए, ठकारी मुर्गा बनावे वाला बना। अब्बे 1000, 2000 पाए जाबो। चलो ठीक है। हाँ। अब्बे 1000, 2000 पाए जावा जी ना। दुकनियो बा, केहू होत ना, तब चोराई लीन जात हो। चोरा लीन जाए? नहीं, बाटे मनई है यार। ए, बे, ले आओ। चोरा लीन जाए कहा तू तो। हैं? बाबा, बाबा। यह जुआन 10 रुपया मिल गए मसाला भरे। जी, अब ले लेंगे। वही बेटौना भुखाना बा सवेरे से। ठीक बा भैया। हाँ, पापा। ले आओ। लेके पापा गयो। तू नाचो, हम बजाई। हाँ, हाँ। वाह भैया, ये तो बजाई में काफी है। ना बजाना। हाँ? खुशी नान का हो? कहते हैं बजाओ ना। का होइगा? तोरा फिर से बताओ बाप, जब अब तोरे होए तो बजाओ भाई। चलो लेके भैया, जाओ। चलो बजाई? नहीं। ले लो, चलो, चलिए। गैर मौनिया गहिरे दान। लाओ, एक ढाई दिन जाकर फिर पे बाद में बजाओ जी। ये बात बहुत बोले, लेकिन ये माने अरे यार, मौने के पैसा दिए भैया। पैसा पायो? और का? आप चलो घर देखिए तो। कहाँ गए भैया? आओ। लाओ, थोड़ा दे दियो। तू जाओ, वही घरा मांग लियो थोड़ा के। हाँ, चलिए, वहू घरा देख लियो, मिल जाए। हाँ, बच्चा, देखिए तो। मिल जाए। चलो, देखिए। हाँ, ऐसन कहा थे, जहाँ जा तू हुआँ पहुँचो ना, तू बहुत पनौती बाटे हो। अब देखे हम चल धान निकरवाई दिया टिकौला। ठीक है भैया। अजवान मंजूरी चावल मिल गया फिर। ठीक है भैया। कहाँ गए हो? लाओ माए। यह लाइन देखे तू कहत रहे भैया ना इनके हो। क्यों रहा ना? रुक जा भैया। कौन धइ लियो तो? रोक लियो। रोक ले बेटा। भैया का तसला गोहूँ मिला? हाँ भैया, तू मिला। कहत रहो केहू हइये नहीं ना। ना, केहू रहा ना तो महीना ना। रे तू ऐसन कहबो ना है ना। सुनो भैया। हाँ। अब चलो, आज के होइगा। होइगा? चलो पहले मिल्कीपुर चौराहा पर। हाँ। इका बेचा जाए। चलो। फिर वही अंदरौली वाले रोड पे ठेका बाय। पहले बेटवा, कौन वाली पीबो? इंग्लिश, पापा। इंग्लिश? हाँ। अब बढ़िया ब्रांड ले आओ। कै ठो लेबो? एक शीशी, पापा। एक ठो रे? शीशी? हाँ। एक ठो इनका, एक ठो हमार तोहार। बस। और जौन बचे, हाँ। मेहरारू ताई ले चले, मानी मारो जावा जी, अच्छा? नहीं, नहीं, ले चला जी भैया। आओ, चलिए फिर आओ।